हो। अरे सड़िया गिर गए, अरे गिर गए, उठाओ का। अरे 3500 रुपया तोका दे। यार, ये जबरदस्ती है, ये जबरदस्ती है भाई, ये जबरदस्ती है, मार के, खड़ा रह बे, पैसा निकाल। मार के कौनो को नहीं, पैसा छीनता। हाँ, ले देखा, देखा इसे, इधर लखा। इधर ऐसा ना चाहिए। ओए, ओए। गइनी कंगाल ये रानी तहरे चक्कर में, अब बेचै लागे साड़ी देखा रक्षाबंधन पे। हाँ भैया। अरे भैया, या देखा यार, पेवर बनारसी साड़ी है, एक दाईं मेहरारू पहिनाए देबे तो बार बार हमका ढूंढी कि कौन रहेन जौन बेचत रहेन है। अरे बहन, ज्यादा ना बोला, तोहका काहे ढूंढी यार? अरे यार, बार बार साड़ी खरीदे बिना हो का? हाँ, तो ऐसे कहना है यार, फालतू बात बोला। हाँ। तू पहले भिखारी रहा का? नहीं यार, बताई ना, पहले पटाए रहे यार गदेली, अब का बताई यार, धोखा दे दे, तब से पैसा कौड़ी की स्थिति ई होई के भाई, एह पे चले लागे। तो यार, साड़ी इतना महंगी महंगी ले आ पाई, नहीं खरीद नहीं पाया का कपड़ा वाला? नहीं भैया, बेचब तो खरीदब फिर। तो ये कहाँ की साड़ी यार, का बताता है? भैया, ये बनारस का पेवर बनारस, या देखा, यह लिखा है पेवर बनारस। तो हमें बनारस दिखात तो नहीं ना। तो बनारस नहीं दिखाता, साड़ी बनारसी है। बनारस का ओकरे अंदर छपा रही का? लागत है कहूँ चुरा उरा के तो नहीं लाया है यार। यार, एकदम चुप रहता है यार। जब तोरे पास कपड़ा खादी पैसा नहीं है, तू कैसे इतनी महंगी साड़ी लिया ले हा? काहे भैया, आदमी नून तेल रोटी खाथिन तो का ओकरे संगे, जी के ओका खाए के नहीं रहत तो का नूने तेल चबाई लेथिन, रोटियो तो हेरथिन कहूँ से। ये बनारसी साड़ी आटे, ठीक है, एक बार जेका पहिनाए देबा, उ बार बार ढूंढी। एनो पेवर देहाती दिखाता। देखे में तो सेकंड हैंड लागत है भाई, कोनो अरे यार, नत्थी तक नहीं टूट यार, देखा पहले कैसे, अब तू कहता सेकंड हैंड आटे यार साड़ी, ले के न दे के चला ठीक है, तोका लोग कुल ले दे के बा नहीं, फर्जी है कि हमका रुकाए बाटे, 10 रुपया का बोहनी के समय है। तो कहना के क्वालिटी बताओ कोनो कुछ। तू पहिनबे? अरे यार, हम ना पहिनब यार, कोनो यार ले अरे रे, जब ये एक कदर मेहरारू जानत हैं, ठीक है, तू थोड़ी जानबे, चला दे हाथ, चलते ही अब गाँव में देखी बेचब तो पता लगउबे का है। चिल्ला के बेचत है कि कुछ नहीं चाहिए, जाए दे। ले साड़ी, ले भैया, पेवर बनारसी एकदम लपकउआ झपकउआ साड़ी, जल्दी आओ भैया, ये एकदम नई नई साड़ी, एकदम लपकउआ झपकउआ वाली, चश्मा लगाए ले हीरोइन लगबू, एकदम पेवर, एकदम मुलायम साड़ी। ले साड़ी। ए भैया, रक्षाबंधन बा, अगर केहू जने बाकी हो तो बतावा, जल्दी ले ले, नहीं तो भैया बिट्टी बहिनी है, नहीं तो का देबे। ले साड़ी, ये साड़ी बढ़िया पेवर साड़ी, एकदम मुलायम साड़ी। अरे माता जी, ले साड़ी ले ले। ला देखावा, नीक होई त लेबे, या कहूँ चोरा लुकाए के लेके आई हो तोहर साड़ी। चोराए लुकाए के थोड़ी लियाए बाटे, कंपनी से खरीद के देखत गया, एकदम बनारस के साड़ी है, ले हाथे में लग देखा छुई के ऐसे पहले। एकदम वो फंसाई दे कि नाही, एकदम साड़ी ले ली है। सब पूरा आजे माल उतरवाए है, एक ही बस 1800 रुपया के साड़ी बाटे। अरे हमारे बस का नाही ना भैया। तब? हम ई साड़ी ना लेबे, हम पहिरब ना 1800 का, भला 150 का दिया तब। 150 वाला जमाना खत्म हो गया रहा है जा। चली, यहाँ बतावा, हियाँ इतना सस्ता थोड़ी बात है कि 150 रुपया। बतावा, कलयुग लाग गया जमाना इनका, यहाँ 50 रुपया में साड़ी ढूंढत यहाँ। अरे भइनी हम संवरिया तोहर नए नए नजरिया दगाबाज लागेला, ऐसे जान रूपवा निहारा ये बलम जी बड़ी लाज लागेला। कहो दादा। का बेचत हा? अरे यार, पहले रुका, एका ऐसे रखा ही जात, बताई पहले सब निकाल के। अच्छा। सब निकाल के धरत हा। कहत ही, या देखा पहले कितना बढ़िया बढ़िया साड़ी लियाई बाटे। अच्छा। अबकी नए मॉडल के ई सब साड़ी यही न। नए मॉडल। देखा। ला देखा। अगर बाबा एक बार तू साड़ी लई लेबे और कौनो ही साड़ी पहन के आगे निकरा तो सब तुहिन के देखी ही समझ ले। एकदम नवा लगबे, जैसे अब के जमाना जानत बाटे। हाँ, समझ ले, एकदम हीरो लगबे। जौनन कहीं निकलबे, ओकर जैसे सब तोहरे पीछे से जितनी बुढ़िया है ना, सब पिछुआई ले ही, जौन जौन ई साड़ी है, एकदम टापो टाप साड़ी। देखा, देखा पहले, कितना गजब साड़ी है, देखा कैसे जमता है तोहरे ऊपर। अरे बहुत, बहुत। तो एका लेबे? का हो, हम साड़ी पहिनब? अरे तू ना पहिने। हाँ। दाई के दई दिहा पहिने बिना खातिर। जा दाई के हेरा, दाई होई के हम ना खरीदब, कुर्ता पैजामा ले। अरे साड़ी बेचता। साड़ी बेचता है। आवा भैया, या देखा पहले, रख दे ओका आराम से, हाथ होता है पोछ ला, एकदम नई मॉडल का साड़ी है, देखा पहले। देखा, एक बार तू दइ देबे भौजी पहिने खातिर ना, समझ ले हरदम तोहका मयात रही और एकदम हमहू के हेरत रही, कहाँ रहेन जौन भैया बनारस वाले बेचे आए रहेन। रखिया आई है, का कहत है, एक आध दो धोती लागी, दू ठे ले ले। एक दू ठे ले ले। हाँ, ले ले, अगर बढ़िया। अरे का ले ले यार, कुर्ता पजामा हो त ले ले, हम पहिनी कि हुआँ बुढ़ी न बुढ़ा बरे। अरे बिटिया बहिन घरे में ही, उनका देबी ना, बतावत ही ना। अच्छा, बिटिया बहिन का? अउ का? जाई बुला लिया, देखा हो सके देख ले, छाँट ले, केहू ले ले। जा बुला लिया, जा देखा। एका कहाँ लगी टहरा तहा? खोवा बनाई डाए। खोवा बनाई डाए। तो एका लइ जा धइ आओ। हाँ, एका जे धइ जाई। अरे भैया, सड़िया न लेबा का हो? लेबे हो, आवा देता हूँ। आवा यार, देख लेने, खतम होइ जाए। अब जान तार रक्षाबंधन का टाइम I गा बाटे, इसमें ज्यादा टाइम नहीं लागत है बिके में। सुबेरे से 50 ठी लेके निकले रहे, 20 ठी बचा बाटे। जल्दी लइ ले, नहीं खतम होइ जाए भाई। वो गाँव में चार मनई फोन करके बोलावत बाटे। चला ठीक है, लइ लेंगे। चला दे, घरे दिखाई देना। कै कै रुपया साड़ी बा? बाबा, एकदम सस्ती साड़ी बाटे, समझ ले। कितने का? ई वाला जौन बा, बनारस वाला मॉडल आटे, ई 1800 के बाटे। आ ई अपने अबकी नया सूरत मॉडल आई बाटे, देख ले का, या देखा पूरा एकदम चमकीली उमकीली। ई सस्ती बाटे, बस ज्यादा नहीं है, 2200 रुपया के साड़ी बा बस खाली। ई भैया 1500 के, 1500 के। ई वाली ना? हाँ, 1500 के आटे। तो हमार साया ब्लाउज लगा है? भैया, अब साया ब्लाउज अलग से लेके पड़त है, अब साया ब्लाउज लग के नहीं होता है साड़ी में। कहूँ जा, तू चला जा, दुकान पे ले चला जा, तो हुआँ तोहका ना मिली, समझा? चला फिर घरा देख ले, अगर ले तो ले ले जा, ले जा, दिखाई दे, एक साड़ी ले ले। तू ना लेबा का बाबा? अरे हम का लेबे? चला भैया, जल्दी। चला, एकदम दा, ऐसे डिब्बा पैक कर ली तो। हाँ, कर ले पैक। आओ जल्दी। का यार, और हमारे का, का होइ गया? और सड़िए तो हर के लाइट नहीं का? आहा, तो यार सब ले। ए भैया, रहा दे यार, हेरा उरा जी एक आध साड़ी तो हमरे चूना लाग जाई यार। अरे। चला, हम आइ गए ना, तू चलबे, हमें तो आइ गए पैक करके अपन के। साड़ी सही दिखा दिए हैं। लाई ले, जौन तोरे पसंद हो, लाई ले। लिया जे घरे देखा के सब दे। चलो। तो ना लेबा तू? नहीं, हम ना लेबे, जा ले जा। कहे अब की रक्षाबंधन में कुछ देबे ना का, के हुए ही सब तो? वही अपन खरीद ही जाई। जा घरे में ले ही कि हम लेबे खरीदे। ढेर पैसा मांगत हा। अरे ढेर का, अब फ्री में दे चला जाए का? वो सब जमाना चला के बैठा रहिए, चश्मी लगाए बैठा रहा। चला यार भैया, जल्दी एक आध ठीक लइ ले ना बे, हमका और गाँव में देखे के बाटे। कौन घर है तोहर? हाँ, बा। वो उतना दूर है का यार? हियाँ ही बोलाइ लेते, यही खटिया बैठा ही बोलाइ लेते, हियाँ ही देख लेते ना, का इतना दूर चला जाए। बोलाइ ले, हम यही सब सामान वामान रखत बाटे। आओ भैया, देख ले सड़िया, देख ले। चली भाई, जल्दी कहेन बोलावे का ही, का जनी कितना देर लागी, नहीं जानता है कि भाई टाइम में से। अरे भैया, कहे तो घरैया तोहरे यहीं बोलावा। आओ भैया, देखाओ। कैसे साड़ी दे दे भैया? अरे भाभी, पहले देखी आप सड़िया, तो पहले देखे, बैठे कायदे से। हाँ, पहले साड़ी देखें तो देखा कैसे कैसे है बढ़िया साड़ी। देखा। अरे यार, एका का दिखावत है यार, ई कौन दिखावत है? बढ़िया ने दिखावे कि एका अरे यार, बनारस का नया साड़ी आए बाटे, अच्छा एका देखा ल्या। देखा बे, सील पैक एकदम बाटे। ये वाली कैसे दे रहा है? अरे पहले देखे भाभी, आप लोग देखिए पहले, तब दाम बतावा जात है कि वैसे। एका देखा, बनारसी एकदम पेवर साड़ी। देखा। यही वाली कैसे है? अरे और देखत जाए, देख ले पहले, जौन लेक होई पहले ओका देखें। देखा एका। देखा। अरे रेटवो बताओ, दिखाई नहीं देता है। हाँ, अरे पसंद तो आवे पहले, रेटवा तो बातचीत होत रहत हो, रेट के बातचीत होई जी, पहले पसंद तो करबे, कौन पसंद है बतावा। यही में तीन ठो ले ली। नाही, उ ज्यादा नहीं नीक है। अरे एक नंबर साड़ी है भाभी, जे पहिनी ना ओका पहले देखा ही कैसे साड़ी है, देखा। हाँ, देखा। देखा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे यार, तनी दूरी होके दिखाओ बे यार, तोहार कुछ समझ में आ। अरे भैया, हमार देख ले, जेकर लेके आओ, देख ले, समझे? हाँ, ठीक है। बहुत बेचे है साड़ी। देखा, देखा, ये सब कैसे देखा, ये सब देखा यार, लाग है बढ़िया बढ़िया है में। भले ही सब लाग बा, लेकिन अब मॉडलवा पुरान हो गई थी, बनारसिया अच्छी लागत है। का रेट है, कैसे है? चला, बहुत सस्ती है भाभी, एकदम सस्ती समझ ला। ये तरह साड़ी कहूँ पूरे गाँव में हेरे ढूंढे न पउबे, इतनी सस्ती साड़ी बाटे। देखा, देखा। अरे सस्ती है, बतउबे कर। बस भाभी, ये समय जान ला, पूरे गाँव से जहाँ आप अपने मार्केट में चली जाबे, हुआँ पता करबे तो 5000 की साड़ी बा, लेकिन हम आपका 2200 रुपया में दे के जाते हैं, ताली ठोक के एकदम। कहूँ पउबे ना। इतनी महंगी महंगी साड़ी का? यह वाली अच्छी है साड़ी, है ना, नागो भाई? अरे, इतनी अच्छी है कि चाहे जे पहिन ले। रक्षाबंधन आ गया तो तोका सबे का सड़िए खरीदे के रहा था। पहिरबे ओहिरबे ना, पड़ा रहे दे, कौन लेबे, छोड़। अरे भैया, गुस्सा ना यार, इतनी टापो टाप साड़ी देखावत बाटे, देख ला पहले तू अपने ऊपर धइ के देखा कितना एकदम हम यार लल्लन टाप हीरोइन एक्के दाईं लागे लाग बाटे। मतलब हमका साड़ी के हम हीरोइन लागे लागे। अब उनके ऊपर रख के कहा था तो गुस्सा जात बाटे, तो तोहरे न ऊपर रख के देखा बतावत बाटे। अरे यार, हमका देखा। नहीं लेके है, समझा था, अगर लेके हो तो कह दे, ये वाली एक ही है, ये पसंद हो तो कायदे से दे दे, देखा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है।